खुश रहा, खुश रहा हो कल्लू। कैसे अचानक हो तू सबने नियौरे जात हैं? अरे जिज्जी, काउ बताई, बस बात कउनो नाहीं रही। अम्मा के उहे जौन है तनिक उल्टी टट्टी हुए लाग, उनके कॉलरा के शिकायत होइ गए है। उहे सुबेरवा जौन है बड़कई भैया के फोन आए रहा है, हुआँ फिरोजाबाद वाले के, तो कहत रहे जौन है, चली अउतू दखिनहा बहिनी दुइ चार रोज का, केहू करवारा बाय ना, उनहू के मेहररुआ गए बाय नैहरे अपने, भौजी हमार चली गए हैं, तो केहू मौके बाय ना। कहिन तोहरे घरा जौन है यही लोकल में बाटे, नकचे चली अउतू जौन है घंटा क राह बाटे। हम कहेन ठीक है भैया, लेकिन काव करी, सलोनिया के पेपर हुअत रहा, तो हम कहेन चला ही कलुआ के लइके चली जाई। तो ई बतावा हो दखिनहा, तोहरे सलोनी के पेपर हुअत बा, तो के इनका भिनौखा बने के दे? 6 बजे जात ही स्कूल का, नाश्ता पानी। अरे जिज्जी, अतनी गुस्सा ना परा, तू तो मोछ फुला के लड़े खड़ी होइ गई जौन बाटे की। अरे जौन है दुइ चार रोज के बात यह हारे गाढ़े कइ दिया, आखिर हम ना तोहरे गेदहरवन का कइ दीत, अब इनका पेपर हुअत बा नहीं लियाए जाइत। नाही, हम तोहरे गेदहरन का ना बने के दियब। तू कहियो हमरे लड़िकन का बने के देहे हा जौन हम तोहरे लड़िकन का बने के दी? बताइ दिया पहिले तू। आई जिज्जी, काहे ना देहे हई? चली जात रहू, तुहे तो घर घाट पनइन का स्वाद रहा है जौन बाटे। बम्बैया चली जात रहू हो भैया के सथवा, तो जौन है करती ना रहन है, तोहर जोड़वा बिटिवे भई रही दूनों का, बनाउब खवाउब, छटनी पछन्नी, बूढ़ा बुढ़ऊ सब है रहे, सबका करत धरत रहन है। अब आज दुइ चार रोज के हमरे बिटिया के करे के परा, तो जौन है तहे बदर जाती बा, दुइ रोज उहो खाबे बने के दिए के बा, उनके हगौनी पदौनी ना करे के बा, हैं, कि उनका हगावे समचावे के बा, सब तो अपुए कइ लिया थी। चाहे जवन हुए, चाहे करे के हुए, चाहे न करे के हुए, अलगी दुआरी आहा त अपन जहाँ जा, अपन गेदहरा अपने पीठ पीछे बान्हे छोने जा, समझ्यू? हम केहू के गेदहरन के ठेका नाय लेहे है। पैदा कइ दिए खइया के बिंद, इनके लड़कन के ठेका हम लेहे है बनवे खवावे के। भवानी के फूंका पड़े जाए। अरे बड़की अम्मा, बने के खवाए दे, दुइ चार रोज में तू बुढ़ाई न जाबू। चला ऊपर हमरे सब, हमरे घरे खाई लियो तू चार पाँच दिन। ए कल्लू लखा, तार बहुत मुँह चलत है चिपिर चिपिर। बड़े के बीच में तू बहुत बोलत है, बिना मतलब के बीच में कबाइट ना खड़ा करा। अच्छा कल्लू, तू चुप रहा, जो तोहरे बोले बारी जात ही, तो तू का करे बीच में बोलबे करा टिपे टिपे। हार गए है हमें बेटवा से कहत तो है। ए देखा इनके, हम इनके हियाँ खाए चली अउबे। हम तो सात जनम के दुश्मन हुआ तू सब हमार। जो चूल्हा एक मना ही ना तो काहे हम तोहरे घरे चली अउबे खाए? तू आपन खा, हम आपन खाई। तोहरे सब तो दिन भर वैसे जौन है नेपान रहा था बूढ़ा के हिलारे। ए लखा जिज्जी, जबान संभार के बोला, समझू? का बूढ़ा के हिलारे? बूढ़ा बलावत ही तो जात है गेदहरे। जानू कि ना, अब बूढ़ा हिस्सा लइके जोतत बोवत यह, तो कौनो तोहार राशन पानी खात है, बूढ़ा अपने हिस्सा में के खवावत ही। आए तो बूढ़ा के जोतौनी बोवनी हम दियत ही, खटत हम ही खेतवा में कि बूढ़ा खटत ही, मैं तो बैठी खटिया तूरत ही, एक टहल हिंगुम पानी नाही डलती। आ जौन बूढ़ा के पेंसिलिया जौन है, पावत यहाँ वका छान छान धरती है, अलम्मक दुलम्मा, वका के जौन है बै परत बा। उनके सगरो पेंसिलिया तोहिन जौन है अपने कमहिया में धरती है, समझियो? तोहरे पेटवा नाही भरत है, जौन मोट के सिकड़ी झुलावत टहरती है, बूढ़े कमाही आटे। नाय बम्बई में रहू, मरत रहू खाए बिना, चलत रहू तो रांघा ना आवत रही, हियाँ आयो तो तिनची तहर मुँह देखान, आ गाल चिकनान जौन गलुक्का फूला बाटे। अरे, तू हुआँ देखे गए रहू ना, देखे गए रहू, तोहरे कमाही तो खाती रहन, अपने भतारे के कमाही खाती रहन, हमार मनसेधू कमात रहा 50,000। अरे, का बोले के मरत तू, केतना कमात रहा तहर मनसेधू जानी थी, 10 टिकुल्ली पावत रहा है, वही में जौन है जीव जीव आवत रहा अपन, वह हाल बा, थोक चाट के मुसरी जी आवत रहे, आ जौन है हियाँ आए गए, खाए, गाल निकरा, तो बोलत यह, वह हाल बा, चढ़े चढ़े बूढ़ा कमाही पेलत यह, दुंदुआत यह। अरे, काहे के लड़त हा तोहरे सबान? इतने जोर गोहारी मचाए हा, दुआरे सुनात है, तोहरे देवरान जेठान के शरम ही ना आए ना एकदम से। घोर घार के लोटा मड़ुआ तू पी लिहू। देख लिया ही है, देख लिया। शरम लिहाज इनके ना आए ना, मुँह उठाए जाती है नैहरे। चार रोज के इनके माई बीमारी होइ गई, जैसे लागत है सुलंठ जइहें, चली जइहें अब चार के कान्हे का। अब बतावा, दुइ ठो गेदहरा हमरे भरोसे छोड़ के जाती हैं, ओकर ठेका लेहे है हम। ऊपर से जौने पावत यहाँ उहे अंटक संटक कहत यहाँ। अरे बड़े जने, सगरो गलती ये नहीं बा, सगरो गलती ये नहीं बा, हमार अम्मा बीमार यहाँ है, उनके जीव नीक नाही ना। हम कहा जिज्जी, जात ही तीन चार रोज बाद चली अउबे, हमरे सलोनिया पेपर चलता है, ओका तीन चार जौन है, दुइ चार रोटी सुबेरे दे दिहु, अपन बने खवाए दिहु, एमा कौन गलत कह देहन? अरे तो एमा कौन बड़ी बात है, बने के दे दीन जाए, जाती हा तो जा तू, लड़े कौन जरूरत बा तोहरे सबका करहट लड़ती हा। अरे तू फूंके लायक हा, तुहिन तो मिला हा, जौन भयो कुआरी से रहत हा, तू वही कुआरिया से लड़त हा, हमार वाली केहू ना है सुनत। हाँ तो दोस्तों, वीडियो कैसा लगा जरूर बताइएगा। और आप लोगों के यहाँ भी ऐसे ही हम मम्मी और चाची लड़ती हैं हमेशा आपस में, कमेंट में जरूर लिखिएगा। तो वीडियो